कहाँ रहि गएन, अबइ आएन नाई, फोन लगाइ पूछी त। एक त जल्दी उठउते नाई। हेलो, कहाँ रहि गया अबइ आया नाई? कब्बइ से अगोरत है रेडी होइके। अब इतना दिन बाद हमार दुल्हा परदेस से आवता त अगोरब ना। जल्दी आवा, इंतजार करत करत संझा होइ गवा। आवा, तोहे बिना पूड़ी बखीर कुल बनाई बनाई धरे है, जल्दी आवा। ठीक बा। चला भाई, अब त मेहरारू से बतियाए लेहई, दिल में एकदम तसल्ली बा। चलब ससुरारी, चार दिन ही रहब, सढ़ुआइनी से चानी काटब, जौन हुए देखा जाए। आवा हाली हाली निकल चली। हे दीदी, हे। का? जवन हम तोहे पैसवा मांगे रहे दुकनिया खोले बिदा, व्यवस्था हमार करू। नाही, अबे नाइन हमरे लगे। तब का कहत रहू मेहरवार से कई देब भैया? पैसा अबे नाइन। हैं? कहाँ से देई तोका? एक काम करते ना। हाँ। तोर जीजा आवत हन। हाँ। सोवा रही, चल दुनो मिला मिल के जेबा झार लेवा जाए। हमें तो बतिये ना बताओ, कब आवत हन? आज ही आवत हन, पहुँचा हन, आवत होइहीं, रस्ते में होइहीं, जाना। अच्छा। हाँ, उतर गए हन जंगहई, आवत हन, अउ आवे दे, धीरे सोवाए दे, थका होबे करिहीं। हाँ, हाँ। चालू में आवत हन, हिलत डुलत। हाँ, हाँ। सोइ जइहीं, हम त धीरे जेबा मार के आधा आधा बाँट लेवा जाए। चला ठीक। कि उस बताए जिन। नाही, काहे बताई, पहले मांगू देखू का कहा। हाँ, ठीक बा। अरे का अउतई मन पैसे ही मांगे लागब, का कहिहीं? पहिले फुसिलाउब, तोहे बिन रहि नाई पावत रहे। अच्छा, ई अच्छा। ऊ, हाँ। बहकाउब तब पैसा मांगब। चला ठीक हो। हाँ। अब देख आवत होई, पानी वानी के व्यवस्था करावा। चला ठीक हो, ठीक। हाँ। ठीक। ससुरारी पहुँचत पहुँचत ना किचाहिन होइ जात है। एक एक ते मन इतना कुल भरा सामान, माई बिना 10 ठे लुगा भरा बिही में। अरे आवा आवा, बैठा, कहाँ रहू तू? इतना दिने बाद मुलाकात भई। जानता है, तोहे बिना रहि नाई पावत रहे, तोहार इतना याद आवत रहा कि का बताई। तोहे बिना देखा पियरी साड़ी पहिन लेहे। हमें बिना पहिने हऊ, कौनो के देखावे बिना पहिने हऊ? दे राजू, नहीं त उतई मान कुछ भी बोलत है तू। तोहार वही हाल है। खोला बैगिया, हमें बिन का का लियाई है। तोहे बिना मन कुछ नाई बे। जन चूड़िया कह रहे लिया भाई बिदा, अउ कनवा में एक झलिया। तोहे बिना काहे लेहे आई? उमन माई के साड़ी बाटई, अउ हमार कुल कपड़ा है। अउ न? हमरे भौजी बिदा। भौजी बिना का लिया? अपने सारे बिना। त हम जानत थोड़ी रहे हमें डायरेक्ट ससुरारी आवे के परे। हम सोचे सीधा घरे जाबू तो तू फोन किहू रस्ता में, तब हम यहीं आवत ही। तोहे त हम कहित है ना, जब परदेस से आवा करा, पहिले ससुरारी आवा करा, कुल माल यहीं चाप के धइ देवा करा, तब त हम का सोचे रहे, हम सोचे पहिले घरे जाब, फिर माई से मिल उल लेब, तो दुइ एक दिन बाद फिर ससुरारी आइब, तो जौनपुर से जाब खरीदत कि लई आइब, तोहू बिना लियाइत, मइयो बिना तोहरे लियाइत, सरवो बिना कुछ लियाइत। वैसे एक काम करे, जा पानी लियावा, हम बहुत थकाई। लियावत भौजी, पानी लियावा। तई लोटी जानू। लोटा। थकाई लग गई। द गोड़ दबाई देई। हाँ, ला दबाई दे। दा। ला दबाई दे। परदेस से मोबाइल लिया है तीन ठे। एक हमई बिना, एक हमरे भौजी बिना, एक हमरे माई बिना। एक ठे अपने माई बिना लिया है, एक ठे अपने बाबू बिना, एक ठे दीदी बिना। तोहे बिना हम सोची ने जौनपुर से आई त लई आई। हम तो या कुल मोबाइलिया देखबू। चुगलखोर नंदे बिदा ले चला। ई वाला हमें दे दे। एक्कौ न देब तोहई। तीन मोबाइल खरीदे है ते एक ई वाली माई क देब। तोहई देवाई देब जौनपुर से ना, 2-3 हजार का सेकंड हैंड में। अरे राम हो राम। वैसे पनिया आवता कि नहीं? आवता। चल नहीं आवा, पी ले। कुछ बा माल उल? पाँव लगी। आय? पाँव लगी। केकर भैंस बियान? कहाँ बियान है तोरे, इतना ऊंचे सुनाए लग का? हम कही कहा था दूध लगी गई। पानी पी ले। पी ले। आई बाल्टिया से पानी पियब? लोटा में बा, निकाल ला, निकाल ला। अरे तो कुछ खाहू ओहू बिना मिले तो अभी कैसे पिए? खोला पेटिया, कुछ लियाए होबा। एका एक बताया, हम आवत है। लाई चुपरी लगावा, हमें से एक तो लूटे के बना। हाँ। बहकावा जीजा, नीक लागत है, गोराई गया ऐसे का। हाँ। का, का? जीजा हो। का यार? हेयर स्टाइल तोहार बड़ी जमत है। अरे यार, का यहाँ दाई देखा, बम्बई से आन मजे क फरियाई गयन ना। फरियाई गयन, फरियाई गयन। गोराऊ गयन। हे राजा, तोहे के चीन्हे ना हमरे नैहरे में। साफ पानी लियाओ, ते पी लेई, तू हथवा मुँह में ना दिहो। हमार हाथे के पानी न पीबे, तोहार धर्म पत्नी है। पता ना हाथ धोए हो कि नहीं। तोहई ना हम गड़हऊ में से पानी लियाई, पी ले चाहे, मेहरारू है। तू तो भैंसी के मूत लिएबू, पियाई देबू हमें। का ई कुल बोलत है? अच्छा, मैं ई बताओ, जय गुरुदेव में चला गया का? ना। पहले तो ये मुर्गा उर्गा खूब खींचत रहा, कंठिया। अरे यार, सार राम तोहे का बताई हम, तू समझता है ये नहीं। कितना स्मार्ट। हटा यार, तू पानी कुछ लिएबू खाब, मिठाई उठाई, बिस्कुट उस्कुट की ऐसे बाल्टी में पानी पिया बा नाई कुछ? का बतइबे ना करें, पहले जानत हो। हमरे ससुरारी के यही हाल बा। आराम कइल, तू थक गहो बा। हाँ। वहाँ अपने माई के यहाँ गए होइत ना, मस्त बड़ा बड़ा लेड़ुआ सेठौरा देते खाए। कुछ न देत। आराम करवाओ, नहीं तो कि काम बने। हाँ, आराम। कुछ न देत। भौजी कहाँ गई? भौजी बा आवत है। माई? माई हो बा। तो हम तो लूट लेई। हाँ, माई तू। गोड़ तोहू दबावा जीजा, गोड़ ना दबाउबा? नहीं, काहे ना? एक तू दबावा, एक हम। ठीक है। हाँ, दबावा। एहर से पकड़ा। हे देखा, इनकर अंगुरी फोड़ देबा ना भाई, ये तुरंते टें हो जाई। हाँ, फोड़ देत है तब का। इनकर त अंगुरियो पाथर भई बा। हटावा अंगुरी फंगुरी, इनकर के फोरे? अरे सोई क्या? माल लेके आ रहा पहले तू। जेबा हाथ ना बा। हे दीदी, हमें तो ये घड़ीवे बहुत निक लागत है। पहले घड़ी। पैसा तू काम बनावा, हम कुल उठवा ले ले। अरे घड़ियवा बाद में चोराया। हाँ। पहले पैसा न मरबा की। चल अच्छा ठीक। अरे। चैनिया निकाल दे, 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 दे। चैनिया निकाल के दे। तो हो, अपना। हाँ, चैनिया निकाल के पहले धइ लेहेन है। सोचेन है जनरल में जाते ही के चोरी कइले। निकलबा का घड़ियवा? हाँ। ले ले, ले ले। लूट ले जितना आराम से। धीरे से धीरे निकाला। थका हन खूब। खूब थका हन। हाँ, चालू मार रहन, कहीं बैठे के ना मिला रहा। निकाला, निकाला। तब का कहत रहू, एसी में आवत हन, एसी में आवत। अरे, एसी में ना कोई आवत है, इनकर औकात बा एसी में आवेला। सैया, कुछ खाबा? नहीं। देखा, जा धीरे से खसक ले। मोबाइलिया रख देबू, तीन तीन ठो मोबाइल लेके आन बता दे। पता न पाई जइहीं। हले आईफोनवा मार दे। अब बैगियो गेम जौन कुल बा, पैसवा तो तुम जौन मेन हो, तो करते ही ना। हला, पहले का चैन चोरावा। इनकरे लगे त एक्कौ पैसा ही ना, नुल है न त। तब कैसे ना? आओ, गोलधन है। ई लइया बा, उठा लिया बा। देह पिरियात होए, देह, देह पीछे होइ जा। हाँ, खोला, जल्दी खोला, कैसे खोली? खोलत है। खोल रे। चाबी हूँ मारे हन का? तोड़ देई क्या? तोड़ देई, सही से खुलते ही ना। उल्टा खोलत है हमसे। ई हर का खोले। ई हर का खोले। हाँ, अब सही खुले। अरे, तू माल निकाला, हम दबाई माल। पैसवा ते धरे हैं। तो कहाँ वहीं पहुँचतो? हे, ई सबसे जरूरी अंगूठी। एके वहाँ के ले जात रहन। पता नहीं, हमई बिन लिया, अपने माई बिन, अपने बहिनी बिन भागा ही ऐसे। भागी? और तू, ए, धई के आवा अटैचिया अपने वही जगह पे लगावा, धई के आवा जा। सबसे नीक बाटे सैया किसानी, खुश बानी रउआ घरवे में बानी, मुमारा कमैला के, ए जी बहरा मजैला के, तू सोवा रह एहर लुटाई जात हया। हे सैया, तोहार काम तमाम होई ग। हे दीदी, हे दीदी, हाँ? उठे के बाद तो बात बना लू, हम जाते पकड़ाए के न चाहे। हाँ, हमें आधा दी है। हाँ। जा, जा। चलो ठीक। खाना ओना नाई खाए बिना कहत है, इहे रीस लागता। अब तोहे बिना पूड़ी बखीर एतने मेहनत से लियाए, त का तू न खाबा सैया? जानत हई थक गए है, दा अंगुरी फोरी। सही बताई, तोहार कुल फूटि गवा बाबा, अब तू माना या ना माना। का सड़ुआइन? सड़ुआइन ना, यही नहीं आई। सड़ुआइन सोबू? सोबू। उठबा, खाना वाना खाबा? सड़ुआइन गइन तेल ले, उठा। हम चुम्मा न दे। अरे पहिले उठता, खाना पीना खाता। कहते मैं छोड़ दे, मार दे। उठा, ससक गा है खटिया में। हमें भरे जगह ही नाहीं रही, उठा। अरे का रे? का? तई का करत है यहीं? कहाँ कुछ करत है, बैठी है तो गोड़ दबावत दबावत। पूरे खटियो में तई बाटे, हम ई बहरे करा, ई बहरे करा। तहार गोड़ दबावत दबावत ना हमें जम्हाई आई के बारे में माई बहुत गोड़ दबाए। तोरे हमारे खरू मोबाइल है। हाँ? दुई मोबाइल रही, हम लिया रहे। आय? अब कैसे कही नहीं? और एक मोबाइलिया। मोबाइलिया? हाँ। हमें जवन देई वाला रहा। माई वाली मोबाइलिया कहाँ बा? देखी पनियम त ना गिर गया। नाई ने मनता। हमसे नौटंकी जिन करू, नहीं तो मोबाइल लिया के दीहू। हम थोड़ा चोराए तोहार मोबाइल। अरे। करे कैसन हलुक होई गए? ला, पकड़ी गए अब हम। हाँ, हमहू सोचत रहे कब बस दा खोली देखी, काउ बा ओमन लइया बा। इही में खे पन्नी धरे रहे। पन्नी पन्ना लइयन लागता। तोरा नहीं बिना हमें बुलाए रहा का? का भवा? का चोट्टिन देखाता ही क्या हम बड़का आया है? एक मोबाइल चुराई लू, अम्मन। जब से आई है गोड़ दबावत दबावत हमार हाथ पिराए लाग, उ नाई देखाता तोहई। तोहई बक्सा ढेर जरूरी होई गई बा ना, हमसे ज्यादा कीमती पैसा होई गई बाबा। के चोराए से? हम अब रुकबे न करब, एक्कौ मिनट इहाँ ना रुकब। रुका, हम अउर लिया चला। अब घंटा तोहई लिया जाबे, वहीं रहे अब तू। अब हम यहीं एक्कौ क्षण रुके वाला नाई है। माँ जौन चोराए लेत गया तो हम जानत हई के चोराए बा। का हैरान तहर, का हैरान बा, बतावा त। का बताई हम तोहे? ऐसे थोड़े खोले रहे, ऐसे, मतलब ऐसे खुलत है, तुरंत या बंद होइ गया। हम बताओ, परदेस से बैग लिया आए, इतना नगद कि केहू खोले न जाने, और तू 1 मिनट में खोल लिहू। हमें का आवे खोले, उमन कन्नी के ऐसन पासवर्ड लाग बा। इतना ही जानी तिही रहित का, अब तक कन्नी कहाँ रहित? माने खोल खाल के देख भाऊ, झटक दिहू माल। हम नाई झटके जाना। हम रुकबे न करब। रुक जा सैया। अब एक्कौ क्षण न रुकब हम, चलब अपने माई के लगे रुकब की। चला जाता न, काम त हमार से होइन गे बाबा। अरे बाप रे बाप। गए भैया, आओ। यहाँ आओ। त का करे रोकत रहू, जब जात रहन जाए दियो। अरे दया न देखाओ का? अच्छा। अब हाँ कहि देब तुरंत ही जात कहीं नहीं, माया ही नहीं ने, इतना दिन बाद बम्बई से आई है। पैसवा गिनी है, जितना कहे उससे ज्यादा बा। तोहे के कहेस गिने के? मार दे होबा तब आधा। कहाँ मार दे, पागल हो का? हाँ। ये एक बात कही, वो जन अंगूठिया लिया है ना, हमें दे दे। नाही, उ हमें भी दे हो लिया है, तोहे भी देना है। बियाह में ना पाए, दे देबू त कब? नाही, उ हमें दे, और चैनियो हमें दे, पैसवा लियावा गिनी हमहू। चला गिन जाए। चला। आवा। आधा हमार हकदार है ये अम्मन की। आवा जल्दी से। अगर हम तनिको जाने रहा होइत कि ससुरारी बोलाए के न मैं नंगा कइ देही, त हम तनिको गवइ न रहा होइत ससुरारी। मेहरारू बोलाए के एकदम माल लूट पाट ले। हमें पक्का यकीन हुआ हमार सरवा सार कोई मारे होए। अरे बेटवा। का लागी? खुश रहा, खुश रहा। एक बैग एकाएक ऐसन कैसन? एक ही बैग हमरे बात के एकाएक ना आई, तो साड़ी ले रहे वो चोरी ई बात ना, हमें बताया ना, तू आई गया डायरेक्ट हमरे लगे पहुँच गया। हम सोचे तोहे सरप्राइज दे दे। हाँ। हाँ। हम जनता ही नहीं रहे कि तू आज आवत है। मार कुल मोबाइल उबाइल चुरा लेन ट्रेनी में, हम तोहे बिना मोबाइल खरीदे रहे। अच्छा। दू ठे ना, 10 ठे साड़ी ले रहे, तोके माई का बताई। जाए दे बेटवा। अरे? आए त गया जना निके, ले। घड़ी पहने रहे 10,000 का हम। घड़ियो गायब होइ गई। अबहीं देखत हई हम। अरे बापा रे। एक चैन ले रहे, वो चुराए लेहन ना, अम्मा कुछ का बताई, हम ट्रेनिया में कुल लूट लेहन। कुल लूट लेहन। अब का हम बताई, आवत रहा, मैं जन सोई होई गया। सोई गए, ये गलती कइ दे हम। हमें ससुररिये ना जाए चाहत रहा। गलत कइ दे हम। का बेटवा, ई कैसन? मतलब, हमें कमाई ही ना जाए चाहत रहा परदेस, ई कहत हई हम। अच्छा, हम ना जानत रहे, एकरे माने दाल में काला बा कुछ। नाही, हम परदेस आवत रहे, ट्रेनी में गए सूत ही। हाँ। बैग रहा हमार नीचे और हम सूता रहे ऊपर। को मार देहन कुल हमार। जाए दे बेटवा, तो और आज एक तो जवन बैग लिया है, ऐसे खाली खोल दे, तो ऐसे कुल ढकला के तनी कैसे कैसे पता न का, हम खुद ही ना खोल पाई, खुल जाता है या। पता न कैसे खुलत ही। जा दे, छोड़ा, तोहार जियरा निक से रहे ना, बहुत पैसा कौड़ी होए, बहुत कपड़ा होए, तोहार मोबाइलियो गायब होई गए, छोड़ा। तोहरे जिंदगी में बहुत मोबाइल, बहुत पैसा, बहुत गहना गुरिया होए। यही महाभारत सुनावा, पानी जिन पियावा। नहीं, पानी लियावत है। और बतावा, तनकी जुड़ाई ले। का जुड़ा, पानी पियावा पहले। हे भैया, तनकी लियाओ पानी त। अच्छा रुका बेटवा, हम पानी लेके आवत है। जा लेके आवा जल्दी से, हमरे पियास लाग। हम चलत हई घरे में के धरी थे। लेके आवत है।